दादा हो, ये मार के गर्दन गटैया सार डारत बाटे रे ललकी। आ दहिजरा पुतवा से कहे ना आग भर देना, दू ठी मजूर कइ देना, बुढ़िया आग भर दे। अरे ददाई हो। अच्छी। सही में नी हमारे जीजी कुल काम कहि दे करे, लेकिन भूसा भरे जीजी ना कहा करा। जाने भगवान ना, बहुत बहुत बिदकोप हमरे चढ़त है, ठीक है, भूसा भात, हैं? और काहे नहीं कि बूढ़ा से भर दियतीन, दुइ ठी मजूर कह देतीन, भरे वाला भर के धइ देतीन दादा। मने हमरे सबके हियाँ जिल्लत बिगड़ जात है जीजी हो, घर का काम करत करत मने कटहू देहन, बनाहू देहन, दवाहू देहन, गहुआ धरन, भूसवा का, हैं, भूसवा जीजी हो, बहुत अपने घर का मनई लापरवाह होइ गइन। अरे बनवरिया जौन बाटे नाई, बनवरिया को जैसे भूसवा कुल बर्बाद होइ गया, दहिजर का पूत से नाई के। अतना भूसा ये भरे रहन है, आने ना या भूसैया भूज, एकदम भीज के जर गए, हैं, धक्का धक्का पूरा एक एक बित्तल राम जाने भूसवा भीज के बाटे, हैं। यहाँ खियावे के एक दाना नाई है दादा, यह भूसा साल भर कैसे चलिया? 2-3 कुंटल भूसा तो नुकसान होइ गया है, लेकिन कौनो नाई सोचे वाला है रे। घर है, हम्मे लात अगवा तक ना घर मिट जाई, मिटे। अबहिन तक बनाए है कैसो खान ना। हाँ, और बर्बाद कर दिए हैं, बर्बाद कर दिए दादा, चिल्लात चिल्लात या घर में जीव चला जाता है। हैं, जाने भगवान कहत है ना, हमें भूसा भरक कहे ना, कुल काम कर देब, लेकिन भूसा भरक ना कहे हैं। अब बूढ़ा, अगर बूढ़ा राम जाने खेतन देखाए गई, तो राम जाने बहबिद लड़ब, बहबिद लड़ब। ई नाई सोचा हमार सास हुए, हमसे बड़ी हुए कि का हुए, हैं? मने हो देखा दादा, हम कहेन है जा बूढ़ा अम्मा, बान्ह के भर आओ जाए अम्मा, बूढ़ पुरनिया हुआ बा जमाना की कुल काम करत हूँ। दादा नैहर में इतना साल रहन है, कहियो नाई भूसा भास किनारे गन, कहियो नाई हमार माई भौजाई जाए, लेकिन एकरा किहाँ ना भिखमंगनिया किहाँ आयल, तब से हमार जिंदगी के, जिंदगी खराब होइ गई, हमरे शारीरिक रुतबा हट गए, रुतबा। इतनी गेहूं कटाई में एकदम लकड़ी होइ गए दादा, सुखाई ना, गोल मटोल केतना रहन, नैहर से आ रहन है। जब जब एकरे किहाँ आइला ससुररिया में, दहिजर का पुतवा किहाँ, तब तक हमार मोटापा घट जात है। हाँ, अरे इन्हन के गार मारी सहत सहत, आ ताना बिसेड़ी एकदम हम झड़क जाइत है काम करत करत दिन के दिन खेत में, हैं। और देखा दादा, 1 बज गए, लेकिन केहू अबहिन पुछवैया नाई है खाना पीना के। हाँ, अइबो रिया, खनवा खइबो रिया, या कौनो और चीजिया, हैं। खाली हाय काम, हाय काम, हैं। कमवा के दादा सब प्यारा बा, चमवा केहू नाई प्यारा है, जाने। अब तबीयत खराब हो जाए तो एक खुराक दवाई लावत है, सबका कुल कुल करम है जे 100-50 देवत के ले जा दवाई कराए ला। कुल कुल नौबत आ जाता दहिजर के पूते लोग का, जने बुढ़ंची बाटे, हाँ, उजरकी उ तो दादा ओकरे जवानी चढ़ा है, बौराई गया है बहुत ज्यादा। ददई रे ददई, भूसा कहे रहन है, भूसा भरवाए ली है ददई, भैंस रख दी है दो चार ठे, हमार जीव चला जात है। सोचे रहन कि भैंस वैस बेच बाच के भूसा खेतन बिकाए देब, लेकिन दादा ही भूसा खरते केतना बवाल होई, केतना बवाल करी बूढ़ा। रात के एतना झंझट लड़ाई भय तब, अरे बहुत पितकोप चढ़त है। आवे द्यो, आवे द्यो, हमार सीजनवा तब बताए थे बुढ़ंचा का। अगर खूने का आस ना रोइहैं बुढ़ंचा ना, तो कहिया मोटकना का कहे रही। का करबू हमारे जीजी, हमरो, हम सोचे रहले कि शहर में पली बड़ी रहे ना, कहत रहन मम्मी से, "मम्मी, हमें गाँव शादी नाई करब, खेती बाड़ी में काम करे के पड़ी, हमरे बस के बात नाई।" लेकिन हमार मम्मी का इनका अपना दामाद में देख ली, जवन के उन्हें पसंद आई गए। हाँ, हम मना करत रहे, लेकिन माई हमार जबरदस्ती बियाह करे है, हम भूजे ततवे खरते जाने बड़की जीजी। हमार अम्मा कम नाई है, ठीक है, जवन कि नैहरे में गिलास नाई माजत रहन ना, आज यहाँ का, का नहीं कर कहा बर्तन माजे के परत है जानी। अरे या दादा, या घर में जिया जिया आई ना, तिया तिया बर्बाद होइ जाए, तेकर तकर जिंदगी झंड होइ जाए, झंड। हैं? अब बेटउआ लायकदार होती ना बुढ़िया के, अपने सबके आदमी है, तो इतना सासत नाई झेलक परत जानी ललका। अनवही दहिजरा के पुतवा खाली हाय महतारी बहिन, महतारी बहिन। अरे महतरिया बहिनिया के इतना खोज खबर लेवे के रहा, तो का करे बियाहवा करत रहा है? महतरिया बहिन के सहियाजत, हाँ? दहिजरा के पुता नहीं का। वैसे आए, डार्लिंग, मैं तुम्हें चलो शॉपिंग करा दूंगा। दहिजरा के पूत ले आज तक, आज तक एक ठी 100 रुपया के धोती नाई लाग दे बाटे, हैं? 100 रुपया का दादा, हम तो बियाह कइके सब पछतात है, बहुत रिश्ता रहा, कहूँ दूसरे जगह बियाह भे होत ना तो राज करित राज, लेकिन एकरे किहाँ जिंदगी में दादा, जिंदगी में जब तक भर जियत तब तक भर आराम नाई बाटे। खेती बाड़ी, भैंस गोरू, घर दुआर, नात बात, दुनिया का दादा टेंशने टेंशन है, हैं? हम तो राम जाने मर जाते सेहजत सेहजत घर दुआर। और ऊपर से बुढ़िया हमसे लड़े, हमार ससुरा लड़े, हमार जेठनिया लड़े, हमार देवरनिया लड़े। हाँ, उ जौन बनवरिया बाटे, उ दहिजरे पुतवा अलगे से हमसे लड़ा था। आज जाने भगवान, आज केउ घर में कौनो बात के लिए छेड़खानी करेन त जाने भगवान कहा त एक एक जन का यस इज्जत उतारब कि इज्जतिया देखे वाले परेशान हो जइहें, हाँ, सुने वाले परेशान हो जइहें। अगर हमरे नैहरा तक की बात चला गई कि लड़ाई करी, तब तो जान ले वह दिन कत्ल होई कत्ल, हाँ, कि तो हम ही रहब, कि तो घर ही वाले रहिहें। कहे रहन हम भूसवा नाई भरब, भूसवा नाई भरब, दादा हमरा कफ जम जात, हमें एलर्जी बाटे भूसा से, हैं, भूसा से एलर्जी बाटे, लेकिन दहिजरक पुतवा बुढ़िया नाई मानी है। अब्बा हमार जिंदगनिया कौनो साथ हादसा हो जाए तो का हमरे कामे नाई आई है? अरे ददई हो, कौनो कमवा नाई है, लेकिन मार डरिहैं लागत है ई चैतवा में, मार डरिहैं भूसा भराए भराए, कहियो भूसा के आँखी नाई देखे रहन दादा भरावे के। आज जवन में दुर्गत कई देहे बाटे बुढ़ंची, अगर आ गई खेतन तो उनका बहुविध हम लड़ब, हाँ। अरे हे मोरी मैया, अबहिन तनन भर नाई भरिया, का करत है तनन? ए बुढ़ंची, अब्बा तोहार मारा बारह मंड छितरा जाए ना, तो बूढ़ा यहाँ बोलू भर ना, बोलू भर ना, काहे आए बुढ़िया खेतवा? काहे आए? अब्बा पकड़ के टंगरी आई, चीर चार देब, हाँ बुढ़ंचा, बौराई गए हो। जब तक कहन भूसा भरे तब तो नाई आए, यहाँ रखावे आए पतोहियन का, हाँ, पतोहिया भाग जात हैं कि कमवा नाई करत हैं बुढ़ंचा हो, हाँ? अरे तोहरे बलबलाहट, बलबलाहट घेरे बाटे, हाँ, का तू चली जाए बूढ़ा चुपचाप मार के, नहीं तो राम जाने, ए भूसा में तुहें दबा दबाए मारब, हाँ। बहुत पित्त कफ चढ़ायो, कहे रहन कि हमरे भूसा से एलर्जी बाटे, हमार बहुत जिंदगी मौत से तबीयत खराब हो जाता, लड़ी थे जिंदगी मौत से लड़ी थे, लेकिन ये बुढ़ंचे दिमाग में नाई घुसत। अरे सोचा था बुढ़िया ना कि पतोहिया मर जा, बेटवन के दूसर बियाह होई, हाँ, दूसर बियाह होई, हाँ, हमरे असरा उन्हें दहिजर के पुतहु पूछ ले ना, तो उनके देह में हरदी नाई लागत दहिजर का पुतहु का, हाँ, जवन मर के उनका महतारी का, और ओकर ढंग बाटा है। चली जा बूढ़ा रात, अब तोहरी इज्जत पर ही खतरे मुताबिक, ठीक है? हाँ? जात है, जात ही लागे बनवरिया बोलवा के लइके ना, ठेका लइके, तुहें आज हम बहुविध कचरवाई दी, ठकवाई दी। बहुत बड़बड़ाई गहू दादा, अपने सास के अड़बी तड़बी बोलबू। रह जावा, तुहें नाम भंगे बनवार मार मार, त कहू का हमार बूढ़ा कहत रहे, ठीक है? जा, जा बुढ़िया, अगर उहर लठिया ना तोहरे ऊपर भारी पड़ गया ना, त असिल घुर चाहे पतुआ नाई जाने बूढ़ा। हाँ, जा।